उठा हो चटकीला, भजन कब करबू, उठा हो चटकीला। उठा हो चटकीला, भजन कब करबू, उठा हो चटकीला। पहिले जनम मा होबू कुकुरिया, अरे पहिले जनम मा होबू कुकुरिया। लुपुर लुपुर करबू दुआरे दुआरे, लुपुर लुपुर करबू। हाँ? लुपुर लुपुर करबू दुआरे दुआरे, लुपुर लुपुर करबू। उठा हो चटकीला, भजन कब करबू, उठा हो चटकीला। उठा हो चटकीला, भजन कब करबू, उठा हो चटकीला। दूसर जनम मा होबू बिलरिया, अरे दूसरे जनम मा होबू बिलरिया। मियाऊँ म्याऊँ करबू कुअने मा बैठ के, मियाऊँ म्याऊँ करबू। मियाऊँ म्याऊँ करबू कुअने मा बैठ के, मियाऊँ म्याऊँ करबू। अरे हे बड़की जीजी, आज खिचड़ी हुए। अरे दखिनहा बहिनी, हम तो सबेरवे से जानत हई आज खिचड़ी हुए। अरे तो जीजी, आज खिचड़ी हुए, खिचड़ी उचड़ी बनाई के खाइब कि नाय? अरे ललका दखिनहा बहिनी, भिनौखवे उठ के सबसे पहिले हम खिचड़िए बनायन है। बढ़िया मस्त उर्दे खिचड़ी, और वही में कटोरी घी डाए रहन, और बढ़िया मसक के खायन है। अरे जीजी, कहे होतू तो दहियो दइ देहे होइत कटोरा। अरे ललका बहिनी, नेकी उहाँ पूछी पूछी। आई हाँ बहिनी, बड़ी भल होती लाई के दइ देहे होतिन। चली हम इनसे मांगी तब देइहैं। अरे नाई जीजी, काव कही, एही के मारा हम माठा नाई मारन है। कहन कि एक लोटा दखिनहा खिया पहुँचाई दियब, एक लोटा बड़की जीजी खिया और चटकीला खिया पहुँचाई दियब। लेकिन का बताई जीजी, भिनौखवा 4 बजे उठ के चली गए रहन गन्ना छोले, अब आयन है 8 बजे। आ जीजी, 8 बजे जब गन्ना छोल के लौटन, तो घरहू टहल कुल परी रही। तब हाली हाली बर्तन मांजन, सैतन, गन लपक के नहायन, नहाए के गयन, एक लोटा जल सूरज भगवान का चढ़ायन, एक लोटा जल तुलसी मैया के चढ़ायन, ओकरे बाद आयन, तब लपक के चूल्हा बारन। आ जीजी, खाना पीना बनावत बज गए हमका 10। और जल्दी जल्दी के चक्कर में हम भुलाइन गयन कि दहियावा सबके खिया बांटे के बा। चला ठीक बा, कौनो बात ही नहीं ना, धरे होई तो दे दिहु, अब दुपहरियो हम खाई लेबै। हाँ, हाँ जीजी, धरे तो हइये है, दियब, दियब जरूर। अच्छा हे वीडियो देखे वाली सबही दर्शक भैया बहिनी, आप सबही जने का मोटका जीजी की तरफ से खिचड़ी के ढेर सारी शुभकामना। अच्छा हे बहिनी, अपने यूपी में खिचड़ी के दिने खिचड़ी जरूर बनत है, चाहे उर्दे खिचड़ी बने और चाहे तहड़ी बने, लेकिन बनत है जरूर। अपने यूपी के मनई खिचड़ी खाए के खिचड़ी बनावत हिन। और जानत हउ बहिनी, बिहार में ऐसा नाई हुअत, बिहार में चिउरा दही खाए के खिचड़ी मनाई जात है। हाँ, अरे जीजी, जै जगह बाटे, तै जगह का रीति बाटे, का करबू? हाँ बहिनी, उहै तो। अच्छा हे बड़की जीजी, मेलवा चले के हुए तो हाली हाली चला घरे। अरे ललका बहिनी, चलत तो हई, और केतना हाली हाली चली, गिर गिर परी का? हाँ बड़की जीजी, सही कहती है, जड़वा के मारा गोड़वा ही नाय उठत बाटे। अरे दखिनहा बहिनी, वही के मारा तो कहन चला लकड़िया तूरी लाई। बहिनी, तिनची तपता सपता रहत है, तो संझा सबेरे ताप लिया, तिनची राहत मिल जात है। इतना जोर जाड़ा हुअत बा बहिनी, इतना जोर पाला गिरत बा कि बिना तपता तापे रहाइस ही नाय हुअत। अरे जीजी, अच्छा भवा कि घसिया कलिहे काटी लावा गहा, नाहीं अबही घसियो के झमेला रहत। अरे बहिनी, काव कहती है, जान ले छुट्टी मिली बा घासी पाती से आज। चला, अब कवन दिक्कत बा जीजी, घसियो काट के लाके धई दिया गा बाटे, लकड़ियो ले आवा गवा, अपन बूढ़ा उढ़ा बैठ के तपिहैं, अपने सब चला जाए मेला देखे। हाँ, लौट के आवा जाए त बढ़िया बूढ़ा उढ़ा तमता जमगाए रहिहैं, बैठ के तापा जाए। अरे बहिनी, मेला त जाए के मने कहत बा, मुला पैसा वैसा हइये नाई ना, काव करी, कैसे जाई मेला? काहे बड़की जीजी, तोहार बूढ़ा न देइहैं पैसा वैसा मेला देखे के ताईं? बूढ़ा नाई, टूढ़ा देइहैं बहिनी, कहिया वह हमका पैसा दियथिन मेला देखे का? नाही बड़की जीजी, एतने त बा, अगर हम एक्के दाईं कह दी कि हे अम्मा, हमें हियाँ जाए के बा, त हमार बुढ़िया इनकारव न करे, आ पैसव दे कि जा बहिनी, जा देखि आवा, जा दुलहिन देखि आवा मेला, और ई सामान खरीद लाई। अरे ललका बहिनी, तब तो तोहार बुढ़िया बहुत ठीक ही बा। एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा है भतार काटा, तुहका जहर खाए के ताईं पैसा न देइहैं, मेला देखे के तो बतिये अलग बा। अरे जीजी, तब तो तोहार बूढ़ा बड़ी खतरनाक ही है, लेकिन हमरा बूढ़ा भले है, हमरा बूढ़ा पैसा वैसा दियथिन, मेला देखे जाई थी तब। अबहीं सबेरवे कहे रहन है कि अम्मा मेला देखे जाब, तो 1000 रुपया पकड़ाए दीन हाथे में। आही रे मोरी मैया, 1000 रुपया। चलत है आज हमहू अपने बुढ़िया से पैसा मांगब, और ना दिही बुढ़ंचा ना तो देखा। अरे मोरी मैया हो, जीजी का होइगा, बहुत तेजी में भागी है। अरे दखिनही, मेलवा जाए के मारा जीजी एकतानी है, चल हाली हाली तहूँ। बैठी है बूढ़ा तप्तबार के। लिया अम्मा, लकड़िया ला आएन तोहरी ताईं, लिया बैठ के तापा दिन भर। अरे हमार मोटकी, ला आओ, ला आओ, ला, ला धर, भरे लकड़ी ले आए। भवानी की जय, बहुत जोर जाड़ा होत बा, दिन भर तपता छोड़े के नाय मन कहत। लाओ धई दे, तापब आपन बैठे बैठे ही। अरे बनवारी के माई, तोहार पतोहिया तो बड़ी नीकी बा, तुहे तापे ताई लकड़ी वकड़ी सब लाई के दिया था। एक जनी हमरे हैं भतार काटो, वही गैसी पे खाना बनाई लेइहैं और अपना रजाई ओढ़ के परी रहिहैं दिन भर। और हमार मोहारे दुआरे कहूँ ठिकाना ही नाई लागत। यही के मारा बहिनी हम तोहरे खिया भाग आई थी। अरे घिर्राऊ के माई, भले करत हू, यहीं चली आवत हू, अपन हमहू के मुँह के बोलारा पाई जाई थी। बूढ़ा खुश भई है, लावा यही लागे हमहू मौका पे चौका मार दी। ए अम्मा, अम्मा हो। का बा मोटकी, बोल, बोलती काहे ना? अरे अम्मा, आज खिचड़ी हुआ, सब मेला देखे जाती हैं, हमहू चली जाई मेलवा देखे। का कही मोटका, ई जोर पाला परत बा, आ तुहे मेला सूझी बा? के जात बा ई ठंडी में मेला देखे? अरे अम्मा, सब त जाती हैं, चटकीला जाती हैं, ललकी जाती बा, दखिनाही जाती है, वही पतारकव जाती हैं, गंगापुराहव जाती हैं। आ जाती होइहैं जे जात होए, तुहे ना जाए बा मोटका, इतनी ठंडी में मेला फेला देखे। अरे अम्मा, तू हमरे ठंडी के ताई ना डरा, हमरे ठंडी वंडी ना लागत बा। हाँ, नहीं तो। बस तू ऑर्डर दे दिया, बस हमरे ठंडी वंडी ना लागी, हम चली जाब मेला देखे। हाँ, तो जब कहा सुना ना मनबू मोटका, तो जा देखि आवा। अरे बूढ़ा, पैसवा देबू तब तो मेलवा देखे जाब। का कहू मोटका, पैसवा हम दी तब तू मेला जाबू? और का बूढ़ा, का हुआ हम कमाई जात है, हम पैसा धरे है मेला देखे के? तब तू रहाइन दिया मोटका मेला ठेला देखे का, न हमरे पैसा बा और न हम मेला देखे के पठाई पाऊ। अरे मोरी अम्मा, ऐसा ना कहा, 1500 दे दिया। अरे मोरी मैया रे, 150 के भरोसा ही ना आई ना, भतार काटो 1500 मांगती है। अच्छा अम्मा, 1500 ना देबू तो हजारे रुपया दे दिया। एक चवन्नी ना आई ना मोटका हमरे लगे, 1000-2000 का बात करती है। अच्छा चला छोड़ा हटावा अम्मा, 500 दे दिया। कहत हई मोटका हमरे मुँहे ना लागी, चली जाए कल्ले में। जेबी में पैसा है ये ना, मेला देखासी है, घर का टहली ना है पावत, मेला देखत ताई कूदी रही है हरदम। कल्ले में जाके घर का टहल करा, मेला ठेला देखे ना जाए बाप की, हरदम तो जात मेला देखे। जा बूढ़ा, तोहार सत्यानाश हुए। अब्बे आपन बिटिया मगतिन त तुरंते पैसा देती बुढ़ंचा। अब पतोहू के देखता है इनके नाय निकरत चवन्नी। रहा बूढ़ा, बिहान से लाए लाए दियब लकड़ी तुमका तापे का। कुछ न दियब लकड़ी फाटा, न खरई लाए के दियब, न पतिये बटुअर के दियब। जबले अबकी ठंडी में निपुरी जाए बूढ़ा, मिले छुट्टी इनसे। हमहू आपन आजादी में रही और मेला ठेला देखी। अरे हे जिज्जी, हे, हे जिज्जी। अरे मोरी मैया, जिज्जी सुनत काहे ना है? अरे जिज्जी, ये हरिया कहाँ जाती है? मेलावा ना चलबू? अबहीं तू तो तैयार ही ना भाई। अरे चटकीला बहिनी, का मेला जाई? पैसा कौड़ी जेब में कुछ हइये नाई ना, कैसे मेला जाई? अरे जिज्जी, बूढ़ा दिही ना, मांगी ना बूढ़ा से। वका बुढ़न चिक तो नाम न लिया कर ललकी हमरे सामने। उखड़ी पड़े, चार कांधे चली जाए बुढ़िया यही लागे। आहि रे मोरी मैया, एकरे माने पैसा ना दिही बूढ़ा का जिज्जी का। बतावा बहिनी, यही ठंडी में मर मर जाई थी, लकड़ी तूर तूर लाई थी, बीन बीन लाई थी कि हमरे बूढ़ा के जाड़ा ना लागे, बैठ बैठ तापे। आ ये बुढ़ंचा हमें तंचौ ना मोहाती। नाही जिज्जी, ऐसा ना करे के चाही बूढ़ा का, कुछ ना दे दे होती, हजारे 500 दे दे होती। अरे बहिनी, 100 रुपया त निकरबै ना कि भतार काटी के, का 1000-500 दे दे। एकरे माने तू ना जाबू जिज्जी मेलावा देखे ना, हमरे सब चली जाई। हाँ जा बहिनी, तू सब देखि आवा, अब की हमें मेला देखे के नाई रोजी बा। चला हो ललका, हाली से तैयार हुआ, समकेरे चला जाए, जौने अंजुरे रे लौटि आवा जाए। ऐसे ही बड़ा कुहिरा परत है, तीन चार भर में अंधियार होइ जात है। हाँ हाँ, चला तैयार हुआ जाए। जा बूढ़ा भतार काटा, मेला देखा ना रोजी करे, कितना डर करे। हे भगवान, ये बुढ़िया मर जाए, उखड़ पड़े, चली जाए। अरे हे बड़की जिज्जी, अबहीं देखेन तोहार नंदिया आइन ही अपने कुल लड़कवन का लइके, बलाए रहिउ का? अब बहिनी हम का करे बलाउब, ये अपने खर्चा ना हमें आटत बिया, तो हमनहु के ही बलाए लेबै। अरे नाही जिज्जी, हमहू देखेन है, अबहीं तोहार नंद यहीं कहीं गई ही कुल के दहरवन का लइके। फुराई ललकी? हाँ जिज्जी, हमहू देखेन है, झूठ नाहीं बोलत हई। और कुल के दहरवा इहो कहत रहे, मेला देखे चलेंगे नानी के साथे, मेला देखे चलेंगे नानी के साथे। एकरे माने बूढ़ा बलाए है का हमरे नंदिया का? जाई देखी तब का माजरा बा। अरे बहिनी, आवा जल्दी निकारू। अरे बहिनी, अबहीं खाई नाई भए लड़िकवा, केतना देर ले खवावती है। अबे जल्दी चली मेलवा, नहीं अबे मोटकी आइ जाए। अरे मोरी मैया रे, बूढ़ा का देखा, सज बज के तैयार है मेला देखे की ताई। बहिनी, ए बहिनी, सुलान पतिया, अबे जल्दी। गुठली, ए गुठली, अरे जल्दी आवा बहिनी, अबे संझा होइ जाए, तीन चार भर में जाड़े का दिन हुए, कै बजे मेला चलबू? अरे माई, आइ गएन, आइ गएन, बस 2 मिनट रुक, आइ गएन। आइ गयो बहिनी? हाँ माई, हम तो आइ गएन, मुला अबहीं गुठली खाती बा। खाती बा? अरे वो कब्बे से तो खाती रही, अबहीं खाइन नाई भए। अरे माई, भौजी एतनी नीक खिचड़ी बनाई देहे हैं, और साथे साथे तहरियो बनाई दिहे हैं एकदम स्टैंडर्ड। खाए के मनई नाय भरत बा, हमारा मना कहत बा जाए के फिर से खाए आई। अरे बहिनी, खाए वाए के चक्कर में ना बाझा, चला पहिले मेला देखी आवा, तब लौट के आयु तो अपन खात जायु बैठ के जतना खाए के मन कहे तहरी खिचड़ी। हाँ माई, यही के मारा तो हम निकल परन हाली से। ई गुठुलिन काई काव करती बा? अरे गुठुला बहिनी, जल्दी निकरा। हाँ, नहीं बस संझा हो जाए, कौन मेला देखबू? ले माई, हमहू आइ गएन, चलू अब मेला देखे। जा बहिनी, मारी बेलवा के बियाह कई दिहु, अब मोटकी वौतिन होए खेते से। अरे तो माई, काहे तो भौजी के इतना डेरात है? अइहे तो बढ़िया बा ना, अइहे तो अपन घरा रहिहे, अपने सब चला जाए मेला देखे। अरे नाही बहिनी, उ त बहिने हमसे मांगती रही पैसा मेला देखे जाए की ताए। हम साफे मिनहा कई दिहन, हम केहन मोटको मेला देखे जाइन का नाई ना, अब हमरे लगे पैसा नाई ना एक्को। पैसा तो रहबे किहिन बहिनी, कलिहे 5000 निकाल के लाइक धइले रहन, मुला हम मोटकी के दिहन नाई। बहुत मोटकौ का उड़े का मन कहत है, जहाँ के हुए तहाँ के मेला देखे जात ही। अरे तो माई, काहे नाई दिहू भौजी के पैसा, ओनहु के दे दिए के रहा कुछ। का करे भौजी के दे दी, तोहरे सब जनी काव दी, भौजी के दे दी तब। अरे माई, 5000 रही, वह में से एक आध हजार दे दिए के रहा। अरे बहिनी, बनवरिया कमाए के लावत है, बटुअर बटुअर धई लिया था मोटकी। जानतू ना है भाई, मोटकी का बहुत चालबाजी बा। ओ ही रे मोरी मैया। मोटकी के ऐसे ना जाना, बनवरिया के थैलिया मा के पैसा निकाल लिया था चट्टिनिया। पैसा धरे रहत है तब्बो हमसे मांगत है, यही के मारा हम ओका नाई दिहन है। अच्छा चला छोड़ा सब जनी कुल झंझट, चला तोहे सबका मेला घुमाए के लइके आई। अपने नाती वातिन आया है, चली खूब चाट वाट खवाई दी, जलेबी खवाई दी, अपने नुक्कू मुक्कू भैया लोगन की ताई पिपीरी खरीद दी, घुनघुना खरीद दी, खिलौना खरीद दी। हाँ माई, चलू चलू, सब गए मेला, अपने सब पछारा है। देखत यह बहिनी, इनके बुढ़ंचा के, इनके बेटवा जय रुपया कमाए के लावत है, तय रुपया कुल बूढ़ा छोड़ के धई लिया थिन, और कहत यहाँ मोटकी धरत है। अरे बहिनी चला, जबले मोटकी आवे घरे तबले अपने सब निकल चली। का हो बूढ़ा, हमसे तो कहती रही हमरे एक्को चवन्नी ना आई ना, अब कहाँ से फौजिया लइके जाती है मेला देखावे? अरे मोरी मैया रे, ई मोटकी कहाँ से आई गई? कहा बूढ़ा, इतना जाड़ा हुअत बा, आ यही जाड़ा में रोज लकड़ी हम बीन बीन लइके आई तोहरी ताई, बनाए बनाए हम खवाई तुहका रोज, कपड़ा लत्ता हम तोहार छाटी, सेवा पाती हम तोहार करी, अब हमरी ताई तोहरे 125 रुपया नाई निकरा। अब अपने बिटियन ताई गयो 5000 निकाल के लइके चली आयो। अब अब्बा तुमसे कह दी कि हे अम्मा, हम जात हई खेते, तिनची भैंसिया कोयर डाय दिहु, त कहत हू कि हम ना डाय पाउब कोयर वोयर, हमरे जाड़ा लागत बाय। अब तोहरे जाड़ा नाई लागत बा बूढ़ा, मटकत के चली है गठरी धई के अपने बिटियन का मेला देखावे। अब लकड़ी लइके आओ बीन बीन तुहे तपावे ताई बूढ़ा। यक्का लकड़ी न बीन के लइके आओ, जौने यही ठंडी में अबकी तू ऐंठ जा। हाँ? जा बूढ़ा जा, जा देखा मेला, और देखावा अपने बिटियन का मेला। हम कुछु नाई होई ना तोहरी ता। अपने ऐसी तैसी जाए, तोहार घर और तोहार दुआर, ना तोहार बेटवा एक चवन्नी दिए और ना तू हमका एक चवन्नी दिया। वही कहे माई से मांग लियो, माई कहिहैं बेटवा कमाही धई लियती है। कहो बहिनी, हमार फीलिंग तो केहू समझइन वाला नाई ना। आज से रही फैल हरे बूढ़ा, हमहू जात हई अपने नैहरे। यही ठंडी में अपन मजे से बनायु, खायु, मांजू, सैतियु, गोबर बहायु, कोयर काटियु, खेती बाड़ी देखियु, खूब टांग पसार के सोयु। हाँ। अरे हमारी मैया रे, अरे नहीं मोटकी, अरे मोटकी तैं चली जाबी तब तो यही ठंडी में हमार गति होई जाए। हे, गति होई जाए, होई नहीं जाते बूढ़ा, हम का करी? बस टहलिए करावे ताई तेजी रहत हू बूढ़ा, चार पैसा मांग ली तो तोहर आंटी बटुरी जात है। अरे नहीं मोटकी, तैं नैहरे ना जा, हम तैका 1000 रुपया दियत हई, जा तहूँ मेला देखि आव। नहीं नहीं बूढ़ा, हमें लालच ना दिया, हम मेला ठेला कहूँ ना जाब, अब हम सीधे जाब नैहरे। अरे नहीं मोटकी, गलती होई गई, हमका माफ कई दे। तैं चली जाबी तो घरा दुआरवा के संभारे? हम का जानी बूढ़ा के संभारे के नाई। अरे मोटकी, काहे पूजनी पुजावत है? लइ लिया 1000, चली जा देखि आवा मेलावा, का करे नैहरे जाबू? 1000 में का मिले बूढ़ा? तब केतना लेबी मोटकी? 5000 पूरा हमें दिया, नाई हम चली जाब नैहरे बूढ़ा, मानब वानब ना। अरे मोटकी, 5000 तहिका दे दिया, तो अपने बिटियन के केथुक मेला देखाऊ? अरे बूढ़ा, एटीएम लेहे नाई है, जाके निकाल लिहु अब जन सेवा केंद्रवा पे। अच्छा ठीक बा मोटकी, जौने से तैं खुश रहो। अरे बहिनी, मजा आइगे मजा। अब तो चलत हई मेला देखब, मेला में झलुआ झूलब, चाट खाब, जलेबी खाब, चाउमीन खाब। देखियो बहिनी, 500 मांगत रहन तब नाई निखरत रहा बूढ़ा के, आखिर में 5000 दिही कि नाई दिही? हे बहिनी, टुकुर टुकुर देखत का है? हैप्पी खिचड़ी, हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी मेला, आ बूढ़ा माई की जय हो।